बताई, कुल हमार अमरूद झुरान जात पानी के मारा। एक त फरत, दूसरे के मारी बचत नाहीं। एक त सब हमें लात बहुत कम फुला ना हुआ, केतना फर लागे। एक पेड़िया में। काहे बरबरात हउ? का भवा? फुलात बा तहार अमरूदवा। हाँ हो, फुलात बा। एक त फर जब लेत ना, फरत ना, त दूसरे के तोड़ तोड़ खाई ना, केतना रखाई। ए दीदी, दू ठी आम दइ देतू हो डाली के। का मांगत हू बेसुर साल के बहिनी, हमार आम ओम फरा नान जानू। एतना बहिनी फरत बा, का ए मुँह बनाए हऊ? दूसर के तोड़ लइ जात बा जानू, हमार अमरूद तोड़ लइ जात, आम हम केतना रखाई, हमरे आम ओम नान भइया, हम देब ओब ना जानू। नहीं, आन के लेत तोका निक लागत है, नहीं। हे देखा, जा, जा, नहीं दे, नहीं दे के मतलब कहा जिन कुछ। हाँ, जा, चली जा, जिन दुहू जौन देत रहू, हम आम ओम केहू के देब ना, समझू कि नाहीं? बड़े मेहनत से होत है। लेते के दाईं अच्छा लागत है आन के, आ देत के दाईं कैसे मुँह बनाइन है? एतना आम फरा बा, दुई आमे देइ में कैसे मुँह बनाइन? एक आ देही वहे दादा बैठा, वहीं बुढ़ऊ, ओनही से मांगब तो ओनही बेचारू देही, एक आ देही सुमनियऊ। बढ़िया आम फरा हैं, बहुत सेवा किहे है, पानी, खाद, गोबर कुल देहे, इही लूके में ओलरा हई। अब कुछ समझ में आवत बा, मगर सब कुछ सही बा कि लड़कन से बच जात, मगर लिलगहवन ससुरन से नाई बचत। लिलगहन ढिपुनिया काट लेथिन, देखा कैसे काट लेहे हैं। हाँ, ऐसे अमवा खाई जात हैं। हमार हालत खराब होइ गई। का होइ गवा तोहरे? अरे का होइ गवा बा, जानत नाई हऊ? इही दुपहरिया में सारा जिंदगी खराब कइ देहे लूके में। हाँ, लुकवा चलत है बहुत बेकार बुढ़ऊ। कैसे चलू पटोह रानी? ए बुढ़ऊ, का बताई, दाली में आम खाए के मन करत रहा। ओ हो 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 हो। जेकर डर रहा उहे होइ गया। कौनो रंगे हम लहावत हई आपन आम, हाँ, रात दिन परेशान हई। आ तू तो चदरा बिछाई के सोवत होबू, गदरा मचावत होबू। हाँ, हमार यहाँ बुढ़ाई डइया में हम परेशान हई आमे के नीचे। अब बुढ़िया बेचारी उहाँ तरसत होए। ई जान ला कि 3 महीना होइ गया बुढ़िया के लगे सोए। अरे मोर बुढ़ऊ। आम खाई चली बुढ़ऊ, अमवा देबा कि अपन बतूनी बतउबा? अरे बतूनी का बताई, बतावत हऊ तोहका बतूनी बतावत हऊ। दुई आम देइ बरे, एतना कहानी तू बताई लई। अरे दुइये आम कहत कहत जवन बाटे पूरा गाँव के मेहरारू आवत हन, "ए दादा, दुई ठी आम दइ द्या।" अब दुइये ठी आम करत करत त जवन बाटे कि आमे कुल खतम होइ गया। एक्कउ आमे ससुर देखात इहै तोहार हाल, इहै तोहरे पतोहू के हाल। और जब आम देइ के होत है त बावन बुद्धि तू सबे बतावत है। और आन के कहबा खटावै बरे त कैसे फलनिया चली आए हमार काटै का बिनाई किया है। हे दुलहिन हो, त आम खाबे? हाँ। कैसे तोहर आम खाए के मन कहत बा रे? ऐसे खाए के मन करत बुढ़ऊ। देख दुलहिनिया, हमहू पुरनिया मनई, हमरो जवन बा 55 साल, 60 साल के उमर होइ गई बा। खट्टा दुलहिन तबई खाए के मन कहत जब पेटे में लड़िका होइया रहत है। ए बुढ़ऊ, लड़के पड़के नाई बे जाना। हाँ। आउ का कहती, आजकल दाली में आम डाल के मनई खावत ही, खटलोस दाल आवत, निक आवत है। ए दुलहिन, आम हम एक्कै शर्त पे देब। हाँ। जानत हऊ, हमहू कुछ देबू तब। भाई, कुछ हमरो लाभ होए, लूके में हम अटक के मरत हई ही, हमहू कुछ देबू? का देबै? तू नाच नाच के बोलत है, तोहका देख होए त दन है, त हम जात हई। जातू नाई। हाँ। आम खाए के होए त बोला, ना खाए के होए त जा। हाँ। जब ना देबा तब का, जबरदस्ती थोड़ी लेके बा, जात हई। जा, जा। मगर जात है उधर तोड़ लेबै। अरे सुन, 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 सुन। अरे दुलहिनिया रुक, अरे रुक, रुक, रुक। देख दुलहिनिया, तोका कभौ मना नाई करित, तै रुसियाए के चली जात त हमरे दिल के दुख होत है। दुलहिनिया ज्यादा कुछ जिन दे, हमका चुम्मा एक ही दइ दे। हटा बुढ़ऊ, चुम्मा दइ दे, आम नाहीं दइ पाए तब से चुम्मा तोहका दइ देबै। अरे बाप रे बाप, हाँ। का चुम्मा दइ के तू का खियाई जाबू का तू? अरे यार। तोहर अमवा तोड़ लेब का, तोहर अमवा चुक जाए का दुइया में से? दुलहिन, उ तो चुकिन जाए। हे दुलहिनिया, पक जाए, देख कुसुली पर जात बाटे, तै आए न, तोका एकाध दुई धरा दइ देबै, तै पाले डाल लेहे। ए बुढ़ऊ, दुई आम त दइ नाई पाओ, देखा दुई धरा आम देबे। चला, तोहर सबके ना पतोहू सासू के बड़ा ससुरे के सुने है बात। यह तोहरा ना वैसे घुमाई फुराई के बात अच्छा, नाराज जिन हो दुल्हनिया, चुम्मा दे दे, जा दू ठे तोड़ ले, जा। जा, तोड़ ले। जा रे, ते जा, तोरे लिए तो कुली बाटे, तोड़ ले, तोड़ ले। आहा, चला। अरे बप्पा रे बप्पा, तोड़ ले। ओने तो डाल देहे है। अउ अब चलत ही हुई आमे के लगे। देखी बाबू हमार कहाँ गए। आम तोड़े के चलत ही, तोड़ ले। कवन अमवा तोड़ी, बहुत फरत बा, देखत। अरे मोरी माई, ओका नहीं आइ देहे, उ हरजइवा गए तोड़त आई, चली देखी तो जल्दी से। तोड़ी की है, दू ठी। अरे मोरी माई, का रे हरजइवा, आ? हम वो नहिया देते, फिर या हमार बुढ़वा के हरगवा, आ? ए बहिनी, तू कहाँ से रहू? ऐसा लुके चली आई हमार जल्दी से। एकदम तू बेहाल निकर गई हो का? बहुत आम खवासी हो। ऐसन हो त एक पेड़ लगाइ ले, समझू? आ, नहीं के ले बरे तेज रहा तो एक पेड़ लगा ले का, हमरे बाना के सब फरा नहीं हुई बरे तू इतना। आ कहिया दिहू है? तोहरा कहिया आठ है? बड़ा चुआई लेत के दान है, बड़ा चुआई चुआई। अच्छा, तू जाबू नहीं, बेड़वा के मारब। ना जा, बुढ़ऊ का ना, दो आम तोड़ ले दुल्हन। आज हम बुढ़वा तो करंगा और तो हो ना, चली जाओ इज्जत से। हम दो आम लइ लेब तब जाब, नहीं जाब ना, तोहरे का। समझ लग झोटी उचार लेब हम। तो हम तोसे कम है का, तोहरे ना उचारी लेब का? आन के चीजे में तनी तू जबरी करबू, आ? हे बहिनी, बार बार, बार बार तू आम खाबू, आम खाबे करबू। हे, हे, का रे? तोहार पतोह बौराई ग, तू दू ठी आम हमें कहा ना ले बरे, हम आम तोड़ाई आए। लेत रह दे, उहीं से उहीं नहीं। अरे बप्पा रे बप्पा। दू ठी आम बरे त काहे इतना तूफान मचाए है? अरे कभौ रखा हुआ अथिन ही तोहर गांड झुराई जात घामे में। अरे रे दुल्हन, दू ठी आमे बरे त काहे मजबत करत है? नाही, हम ना देब, हम ना जा, ऐसन हो जा पेड़ा लगा ले। अच्छा, हमरा बाना है का बहिनी, ऐसे बोल दे, सब फरा नहीं। जा, जा, तोहरे बात से जा, चली जा, हट जा। झगड़ा झंझट जिन कर। कैसे तोहरे साथे रहत होइन, तोहर पतोह तो एकदम कौआ कनी हइन। अच्छा, हाँ, चल, रह दे, हमका कौआ कनी। दुल्हनिया सुनिया आओ। हाँ, कहबे बड़ा। सुन, तो संझा का ले ले लेगी, जा, जा, भाग, भाग, जा, जा, जा। हम कहा तही जिन हमारे आम दी है। अरे, कौआ कनी ले ले आम। तोर आम के ले ले। हाँ, हाँ, जा, जा, भाग, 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 जा। हम मारब। अरे, अब हाँ, ना पटाओ। तोर हथियार तोरे पतोह, अपने पतोह नहीं हरक सकत है। ना आम मिले, भाग। हाँ? हट जा। आई। भैया जाई दे। आ? तोहरन खातिर आम कुल हमार चला जात है। तोही काई को का बाय माना है? अरे, यही रोवे लगी, हम कहे दू आमे। रोवे लगी। ऐसे सब रोवे लगी, ऐसे देवहिन में चला जाए। चल, चल दे। हाँ, यही झुराबा दुपहरिया में। जा, तो एक काम करे। हाँ। एक लोटा माठा पहुँचाई दे है। हाँ। जाने? हाँ। आ वही चिलम बाटे। अच्छा। हाँ, चिलम, ओकरे बाद मुही गांजा होए हमार पहुँचाई दे ते। हाँ, पहुँचा देखा, अब केहू के दिहा जिनी। जा, जा। हाँ, हम बताई देत ही, हम जात ही घरे। जा। हाँ। मठवा या गजवा, आ चिलमिया पहुँचाई दे। हाँ, हम जात ही भेज देबै, बाक लहान से रहा, केहू के दिहा उहा जिन हमारे।